जल्दी बासन आसन धोए डारी, आ नहीं तो अब सासू अम्मा उठ जइहैं तो फिर हमका कौनो काम करइ न द्याहैं। छोटकी मंझली होरी सोती हैं, आज से इनके जबरदस्त ड्यूटी लागी, जौन कलाकारी देखावत गई हैं। अरे मोरे भगवान, सासू अम्मा तो उठी गई। का रे पतोहिया, तोहिका काली मना करेन ना कि कौनो काम धंधा करे के जरूरत नहीं ना। अब इन्हें दूनन का सजा आए काम करे का। आए, काहे बासन आसन लइके उठी गई? नानी होरी अबे उठी नहीं ना। अब सासू अम्मा, हम कहला खाना वाना ना बनउबे, बासन तो मंजवाइन देई, अपन जौन है थोड़ा थोड़ा काम हलुकाई जाए। अब कान खोल के सुन लिया, आज के बाद से एक महीना तक का यहाँ कड़ी सजा है, घर के चौका बासन करे, खाना बनावे, तोहिका कौनो काम करे के जरूरत नहीं ना, और नहीं देख लीन तो फिर लगदा उठी हमार। अरे सासू अम्मा, अब चार चार ठे हरहा भैंसी है, जौन है कि खाना पीना बनावे के है, दोनों नंदरानिन के लड़का है, तने हमार सबके है पूरा परिवार, जौन है कि कुछ नहीं तो चौका बासन तो बहरवारी काम तो करवाई लियावा करी। हम कह दीना ना, कौनो जरूरत नहीं ना, घर का सारा काम, चौका बासन, हरहन का चारा पानी, घास पतेरी, सब कुछ उन्हन दून्हन का करे का है, जौनी गलती करत गई हैं। और जौन जौन हमार बिटिया का है, ऊ बनवाए के अपन जौन है लावे, हमार बिटिया, हमार नाती पूता खाए, यह उनके सजा है। नहीं तो मारत मारत उनके चमड़ी नचोई लेत हम काली, अगर हमार बिटिया मना ना कर देती तो। हे भगवान, अब का होई छोटकी मंझली होने का, जौन गलती करत गई अब सजा भुगताई। ऐसे हम खाना वाना बनाई देते रहने, अब खाना ही बनावन सबसे ज्यादा करास करती ही ससुरी। अब बनावे खाना, एक से एक आइटम का फरमाइश होई। अब का खाए का बिटिया, बताई दिया तो बनवाई ले आज। जौन जौन गलती करत गई छोटका मंझिला दोनन के कचूमड़ निखरी। अब का खाए का बिटिया, बताई दे। ये अम्मा, उई अपर्णा वाजपेयी बहिनी कहती नहीं कि तरबूज का जौन है कि छिलका का सब्जी, हमहू कबो नहीं खाएन, ट्राई करवाए ले, देखी कहीं भी बनत है, ती बनवाए दे। अरे हाँ, हमरे ध्यान आए गवा, बिटिया कहती रही अपर्णा बिटिया कि जौन है कि तरबूज का जौन है कि छिलका का सब्जी बनत होनी के खिया। हमारो खाए के वही दिन से मन रहा, सोचित रहन बनवाई बनवाई, आज ट्राई करवाई, छोटकी मंझली उनसे बनवावा जाए। लेकिन अम्मा देखाती नहीं ने दूनो की दूनो, अब्बे उठी नहीं ने का सोई के। का रे मोटकी, जगाए नहीं सकत दून्हन का, हैं? बासन मांजे लइके बैठी जाई, लेकिन जगाई ना। अबहिन जाई दिन के ऊपर पानी उड़ेली जाए आज। ले आ रे चंपा चमेलिया होरी एक एक बाल्टी। ठीक है अम्मा। चलो दीदी, नलका पर से भर के एक एक बाल्टी लावा जाए, आज त मौजा आई। आज छोटकी भौजी के ऊपर, मंझली भौजी के ऊपर जब अम्मा पानी से नहवाई है सबेरन सबेरे तब। हे भगवान, अब तब गई काम से छोटका मंझिलौ। देखी तब फोन लगाई, जल्दी से उठी जाए। देखो घंटी बजात है, लेकिन उठावे का नाम नहीं लेती। यस कसौती घोड़ा बेच बेच के पूछा ना। बतावा भला, इतनी लंबी घंटी चली गई है, लेकिन उठाई है ना। अब परी पानी तो उठी है फिरी। जौन कीन कथा करत गई है खूब नौटंकी, अब सजा भुगत तैयार होई जाए। अब हम का करी, हाथ पाँव धो के कोने बैठी, जब हमका सासू अम्मा कुछ कराई न दे हैं तो का हेल्प करवाई ले। अब हेल्प करी तो कहाँ हमहू मार खाई। देखा तो नानी होरी कैसे घोड़ा बेच बेच सोए रही, हैं? 8-9 बजे वाला है, इनका सबेर नहीं हुआ था। पतवा है ना ही हियाँ के जैसे बिटिया ही बिटिया, इतनी जल्दी तो हमारी बिटिया उठ के बैठी गई। ला रे पानी ला, इनके ऊपर डारी ससुर, इनके ऊपर ऐसे ना मानी है। ले अम्मा। अरे बापा रे बापा, अरे अम्मा रे अम्मा, ई सासू अम्मा, ई काया करतू है? ओ भौजी, तुमका नहवावती सबेरे सबेरे। हाँ, ठंडा मौसम नहीं ना, सबेरे सबेरे गर्मी बहुत लागत है, यही खातिर नहवावती तुमका ठंडे ठंडे पानी से। अरे ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, जिसको गाना आए ना आए उसे गाना चाहिए। कोई पानी डारत हमरे ऊपर। अरे मझिला उठी जा, सासू अम्मा दू दू बाल्टी लिहे पानी कूदावन जुटी हैं। अच्छा से तुमका पंचन का नहाए दई, ऐसे तुम पंचे सुनतो नहीं ना, हैं? 8-9 बज गवा है, सोवन जुटी परी, हाँ? खुली कि नहीं नींद खुली? दो दो बाल्टी पानी उड़ेला तो नींद खुली है। हाँ, हाँ, सासू अम्मा खुली गई नींद। पता नहीं बड़की जीजी उठी हुई कि नहीं, चौका बासन वासन कर डरती तो छुट्टी मिलता। सासू अम्मा, वो बड़की जीजी उठी गई? हाँ, हाँ, भौजी तो उठी गई बड़की, लेकिन कुछ करे ना दिया है अम्मा। बासन वासन मांजे जाती रही अम्मा, मिनहा कई दिहिनी। लेकिन काहे सासू अम्मा? अरे खाना बनावे के मिनहा करे रहे, बासन चौका तो करवाइन सकती बड़की जीजी। अब आज से हमार फैसला है, बड़की पतोहिया कुछ ना करी, ना चौका बासन, ना हरहन का चारा पानी, ना घास पतेरी, ना खाना दाना, वह चुप्पे खाली बैठी हमरे लगे, ठीक है? सब जतना काम है, कुली घर का बाहर का सब तुमहिन पंचे करत जाई है। यही कुली सजा है तुम्हारी पंचन का। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागी, अब नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागी। औ हाँ, एक बात और सुन लियो, आज तरबूजे के छिलका का सब्जी बनावा का है, ठीक है? चार ठे तरबूज लाके बहिना धरे दई थे। तरबूज का जौन अंदर क्या है, ओके लड़कवन का, नाती पूतन का सबका दे दियो, खाई लिए। हम के छिलका का सब्जी बनाओ, अपर्णा बिटिया जौन बताइन है, जौन कहिन है, हमारा टेस्ट करे का मन, देखी तो कई विधि लागत है। ए बहिनी, तुम तो और दुनिया भरे का बवालू बतावा करतू। अब हमका ई सब्जी वब्जी बनावे आवत नहीं तरबूज के छिलका के, हम तो कहीं नावा नहीं सुना। अब पहली बार जिंदगी में नाव तुम बतायो, कौनी विधि बनाई? छौंकी बघार के रखी दिया भाई, चाहे बने या चाहे ना बनाओ। चल बिटिया चल, दुआरे बैठी चलाई। अरे अम्मा, सब्जीवा तो खाना में यहाँ बनवाए रही हो, नाश्ता में यहाँ तो कुछ बनवाए दियो। का खाए का मन नाश्ता में यहाँ बतावा? ये अम्मा, काहे के पकौड़ी बनवाई लिया, चाह बनवाई लियो। काहे के बनवाई लिया बिटिया, घर में आलू है तो आलू के बनवाई लिया अम्मा, उबाल के बढ़िया आलू का, आ पकौड़ा बड़े बड़े वाले बनवाई लियो। 2-3 किलो आलू चढ़ाई दिया, उबल जाए, आ जाए के बड़े बड़े वाले पकौड़ा जैसे बड़की पतोहिया बनावत वही विधि बनाई लियो। आ अपन खाई लिए बिटिया, हमारे नाती पूता सब जने, आ चाह बनाई लियो। प्योर दूधे के चाह बनायो, चाहे डेयरी पर का एक आधा किलो कम कर दियो, लेकिन जब तक हमारी बिटिया है प्योर दूधे का चाह बनी। चल बिटिया दुआरे बैठी चले। देख ली रे छोटकी, ई त बुढ़िया ऐसा सजा दे रही हमका पंचन का। अरे दो चार मुंगरी मारी लिया ते काम खत्म। अब बताओ, एक महीना तक का पूरा घर का काम बड़की जिज्जी एको काम न करवइहैं, खाना पानी बना, चौका बासन करो, हरहन का चारा पानी करो, घास पतेरी करो लाओ। तो का करी, हाँ, फिर करे के परबई करी। आ जौन गलती करा गवा है, का करा जाए फिर? अब बड़की जिज्जी बैठ के मजा मारे। यही से अच्छा बुढ़िया एक आधी आँख फोड़ दिया ते मुंगरी से तो ठीक रहते, कम से कम काम धंधा से तो छुट्टी पाई। अभी गर्मी में यहाँ उफरा जाए, एक से एक आइटम साइटम बतइहैं, अब मरा जाए यही गर्मी में। अब गैस सिलेंडर तो नहीं भरा इनकी, भला वही में खाना बनावे। अब बताओ, चैलन में यहाँ खाना बनाओ। ए छोटका मंझिलऊ, तुम पंचे वही विधि का काम करबे भई कहे वाला। ए बड़की जिज्जी, अब तो जौन होइगा तौन होई नहीं गवा गलती। आय, एक आधा थप्पड़ मार लेती, एक आधी मुंगरी मार लेती, आँख फाँक फोड़ डरती, लेकिन इतनी बड़ी सजा बुढ़ंचा दे दीहिन। अब बतावा बड़की जिज्जी, तुम काम न करवइहैं, हम पंचे गर्मी में यहाँ इतनी इतनी आइटम साइटम कैसे बनाउब? औ का नहीं बड़की जिज्जी, ये आइटम साइटम हमरे पंचन के बस का नहीं न इतनी गर्मी में यहाँ। दाल भात बनाई दे, यह बहुत बड़ी बात आए। अब 2-3 किलो आलू उबाले कही गई बुढ़ंचा, उनके पकौड़ा बनाई। अब अपर्णा वाजपेयी बहिनी जौन तरबूजे का सब्जी बताई न छिलका के, उनका कही गई, उ तो हमका उतव नहीं न बनावई। अच्छा, चढ़ा चले आलू, आलू जौन है, काम भले नहीं कर सकी, दूरी से बैठी बैठी बताई तो सकी थे हम। आय? ए बड़की जिज्जी, फटाफट तुम बनाई दे तू आलू का पकौड़ा आ तरबूजे का सब्जी। का करी बड़की जिज्जी, हमसे तो सपरत नहीं ना। ए बड़की जिज्जी, बनाई दे तू चुप्पे चुप्पे, सासू अम्मा ना जनिहैं, ई हमारी गारंटी आए। ई काया कहा था मझली, करे त हमारो मन है काम धंधा की हेल्प करवाए लई, लेकिन सासू अम्मा सख्त हमसे कहिन, एकदम ऑर्डर दिहिन कि अगर तुम करवइहो तो मार खइहो तुम। तब का भा बड़की जिज्जी, थोड़ा मारे खाए लिया हमारी पंचन की तई तो का होई जाई, थोड़ा हेल्प करवाए ली मो बड़की जिज्जी। अब तो गलती भा बा, जौन होइगा तौ होइगा। बुढ़ंचा के तनी बड़ी सजा ना दिए के, गर्मी में हम जुटी हम पंचे। ए बड़की जिज्जी, बनवाए लिए चले, कौन ना जानी बड़की जिज्जी, बुढ़ंची होरी तो दुआरे बैठी है। चल बनवाए लिए चले बड़की जिज्जी, जल्दी जल्दी। अब का करी, हम तो बड़े धर्म संकट में पड़ी गए ना। ए बड़की जिज्जी, कुछ ना होई तुमका, चला हम पंचे बचाए ले अब। हाँ बड़की जिज्जी, चलो ना बनवाए लिए चले। चलो फिर, अब का बताई हम। हमका पता रही हमार जिज्जी मानी जइहैं खाना बनवावे खातिर। हाँ बड़की जिज्जी, अगर ई काम करवाए लिया हो तो समझो बहुत एहसान रही तुम पा। ए बड़की पतोहिया, चल ऐसी, चल। हमका पता रही कि सब पट्टी पढ़ाए पढ़ाए तो का उल्लू बनाए बनाए खाना पीना बनवाए लिया है। हमारे साथे हम जहाँ बैठे हैं वहाँ बैठे चला, चल ऐसी। कहू काम धंधा करावे के हेल्प जरूरत नहीं ना। दोबारा यहाँ पट्टी पढ़ावे के जब सोचे हो ना तो हमसे बुरा कहू होई ना। हमका सासू अम्मा माफ करे दो, गलती मारिए से हो गई। अरे छत पे सोई थी ननद रानी, मैं तले समझ के सो गई। हमको सासू अम्मा माफ करे दो, गलती मारिए से हो गई। का करी, हमरे बड़ा दरवाग लागत है। अब छोटकी मंझली जतने खाना के नेरे नहीं जाती, वतने बड़ी तगड़ी सजा मिली गई है। इनके मार लिया भले वा सही, लेकिन इनका इतनी बड़ी सजा न दिए का चाहिए। माफी आफी कुछ ना मिली, समझ गई? जतना हमारी बिटियन का नाती पूतन का परेशान करत गई हूँ ना, अब बना बना बनाए बनाए सबका खवाओ। अब फटाफट हल्दी हल्दी काम कराओ। चल रे पतोहिया, चल हमारे लगे बैठी, चले चल। गोड़ा वोड़ा पिरात, घूम घाम के आए ना वृंदावन से, अम्मी जी दे चले। ठीक है सासू अम्मा। हे सासू अम्मा, तुम गुस्सा नहीं होना। हे सासू अम्मा, तुम गुस्सा नहीं होना। हमारे गलतियन से, हमारे गलतियन से मैं तो जोड़ी के। अब चाहे हाथ जोड़ा, चाहे गोड़ जोड़ा, सासू अम्मा तुम्हारी अब सुने वाली नहीं ना। चल रे पतोहिया, चल हमारे साथे चल। ए सासू अम्मा, हम कही तरह माफ कर दिया, जल्दी जल्दी हम चाह पकौड़ी अकौड़ी बनवाई देई, नाश्ता करवाई देई सबका, नहीं तो फिर पता नहीं कितना टाइम लगाई दिए। ए पतोहिया, तोहे ना एकदम भोली भाली, तोहे का उल्लू बनाए रहती, ज्यादा हेल्प करे के इनका जरूरत नहीं ना। अरे यही बहाने तोहू सौताई लिहा, आराम कर लिहा, नहीं काम धंधा करत करत दौड़ाए रहती, दोनों बेवकूफ बनाए बनाए। हमारे लगे बैठे, चला चल। इतनी नौटंकी हम पंचे करा है, हाथ पैर जोड़ जोड़ के रोए रोए, लेकिन यह बुढ़ंची जैसे पत्थर, पिघले क तो नावे नहीं लियात। वही तो हमहू कही, हम तो सोचेन चला रोए पीट के अपन काम बनाए लीन जाए, लेकिन अब की बुढ़ंची कुछ ज्यादा ही सीरियस मैटर ले लिहिस। बात वही के बिटिया पाई, चंपा चमेली पाई, हाँ, तो अब की तो मानी ना। चलो अब एक एक काम पकड़ा जाए। ऐसा करो, तुम भैंसिन का चारा पानी कर दिया जाए, गोबर कंडा कर दिया जाए, हम बासन चौका करके हल्दी से अपन आलू आलू चढ़ाई दिए, कई पाकई, और फिर जल्दी से तुम चारा पानी करके आओ, गोबर करकट, तो फिर पकौड़ा सकौड़ा बनवाओ आए। अच्छा, मने हम भैंसिन का चारा पानी करी, गोबर करकट करी, और वही के बाद ही हम पकौड़ा बनवावे बैठी, आय? बड़ी नगद नारायण मिली है। अरे एक जने बाहर के काम करें तो एक जने रसोइया काम संभाल लिए। तो ठीक है, तो एक काम कर, रसोइया काम कर ले, हम गोबर करकट सब करी आई थे, बनाए ले पकौड़ा पकौड़ी, चाह पानी। ये बीत के गर्मी में को मारे बहनी चूल्हे का काम में, बहरवा काम ठीक, गोबर करकट कंडा लकड़ी करके आई जाई, फटाफट चारा पानी बैठी आए। ऐसा करो ना मंझिला, जौन काम हमका पहिले दे दिया, वही काम हम करब। जाई जाए हम दूध दूध काढ़ ले भैंसिन का, फिर गोबर वोबर पाथी आई जाए उठाए के, चारा पानी कर दई, बस छुट्टी। तो ठीक है, जेका भैंसिन का हरहन का चारा पानी करके गोबर पाथी के आई, वो पकौड़ा सकौड़ा बनवाई खाना। ई तो फिर हम नाश्ता हम बनाई दिया, खाना तुम बनाई दिया। ई थोड़े कि हम चूल्हे में ही हम मरे करब। वो तरबूजे के छिलका का सब्जी जौन बनावे के, तुम बनाई दिया, पकौड़ा हम बनाए दई थे। हम नहीं जानी, जतना हमके काम बताई दिया पहिले, वतने हम करब। हम जाई जाए भैंसिन का हरहन का चारा पानी करके, अब जाई जाए हाथ गोड़ धोए के बैठा बाय, ठीक है? सब काम हम ना कर लिया, बस ये काम तुम संभालो, बाहर के काम हम। ना मानी है तू, हैं? ना मानी है? मने तोइका का लागत, हम चूल्हे मारे करी, नाश्ता बनाई, खाना बनाई, हैं? हमका बेवकूफ समझे है? बेवकूफ तो नहीं समझेन, लेकिन अपने आप का हम बेवकूफ नहीं समझेन, ठीक है मंझिला? हम बाहर के काम करब, that's it, final. हाँ तो ठीक है, हम कोनो चूल्हे मारे के शौक नहीं, ठीक है? हम बाहर का काम करब, खाली जौन है कि हम गोबर करकट करब, अब कंडा लकड़ी करब, और चारा पानी करब। जा मरो जा चूल्हे में यहाँ। तो ठीक है, हमहू ना करब चूल्हे के काम, कौनो हमरे नाम पट्टा नहीं ना। कट्टोगी लहरी छमक छल्लो रानी, आशिक का ऐसे न तड़पाव जानी, आशिक का ऐसे न तड़पाव जानी। ना मानी है, अबे तोहार पंचन का झोंटा नचवाले होई रहा है। नाश्ता पानी को नहीं था, भाई देखा लड़ाई बैठी है। चुप्पे अपन अपन काम करल जाने, दूसर कहियो आँखें भइन फोड़ डारब। ससुरिन कहिया, हम वनाइत की हुआ चाहवा बनावे लइके आवे, हियाँ झोंटा नचौआ ले करे में जुटी हैं। जाइत है सासू अम्मा, जाइत है। हमहू जाइत है सासू अम्मा। वाह, का अम्मा छक्का चौवा बेट मारत है। छोटकी मंझिली। तोय कहाँ का चल दिए? तोय का कहूँ जाए के जरूरत नहीं ना। चुपचाप शांति से हमरे लगे बैठ चले। ए बड़की भौजी, तुम यही बहाने आराम फरमावब, हाँ? तुमका जैसे आराम हजमै नहीं हुआ था। हमका पंचन का देखा, महीना महीना भर कहा एक दरे पे बैठी रही। चल जा तेल ले आ खोरिया मइहाँ, हमरे ग्वाड़े में घसरी दे। अब हाँ भौजी, हमरे पंचन के ग्वाड़े में घसर दी हो, काहे कि जब तुम चली गई रहे तो छोटकी भौजी, मंझली भौजी बड़ा दौड़ाहटी वाला काम कराई दी, तब ग्वाड़ वाड़ थोड़ा पिरात है, थोड़ा घसर दी हो। ठीक, हम लेके आए तेल। कैती आलू चढ़ाई दीना, एक कैती चाह चढ़ाई दीना, एक कैती जल्दी से दूध चढ़ाई दीना, उबल जाए थोड़ा। बनाई दे जल्दी जल्दी, बिना बनाए छुट्टी ना मिली। ये छोटकी के बातन मा आए के चंपा चमेलिया उनका सताए ना, आज इतनी बड़ी सजा मिली गई। बड़की जिज्जी आज ना सुनिहैं का आयोडेक्स लइके चली आती, आँखिन में लगाई दिए। ले, 5 किलो का तरबूज ले आन है। आ तरबूज जौन है कि वही के अंदर के यार, जौन है गूदा छिल के हमरे लड़कन का दे दे, नाती फूतन का सबन का, आ एक छिलका के सब्जी बनाए ले, 5 किलो का होई जाई। अतनी हाली हाली हाथ चला, हाली हाली काम कर। बुढ़ंचा नहीं के। का करी अपर्णा बहिनी, का जानी कौन बवाल हुआ है, बतावा कर तू है। अब हमका ई तरबूजे फरबूजे के सब्जी बनावे आवत नहीं ना। आपका फोन नंबर तो हमरे लगे नहीं ना कि फोन करके पूछ ले कही विधि बनत है। का करी, नून मिर्चा ऐसन डाल के छौंक बघार दिया भाई। हमका ज्यादा पता नहीं भैया, हम तो पहली बार सुना तरबूजे का सब्जी बनाउब। ए मंझली भौजी, ए। का या चंपा बहिनी? लियो, आयोडेक्स लगाए लियो। देखा तुम्हार नंदरानी कितनी नीक है, कितना ध्यान दिया था तुमका। जतनी नीक है, वता हम जनता ही हैं। अरे कट्टों गिलहरी छमक छल्लो रानी, नंदन का ऐसे न तड़पाव भौजी, नंदन का ऐसे न तड़पाव भौजी। लगाइ लिहा, हम जाइत है। का याद रखिहौ कि चंपा बहिनी केतना बढ़िया सेवा करि गई। हरामखोर कहूँ का, पहिले मार खवावत है, फिर आयोडेक्स दिए आवत है। तिनिक का लगाई लई, जल्दी आँखी सही होइ जाए। पानी वानी पियाई दे तो जाई गोबर अबर बटोर के पाथी आई जाए। एक तो गर्मी मइहाँ गोबर तनी जल्दी झुराए जात है, काल्हि का परा है गोबर पथनौरे मइहाँ, अब वही का हमका फुलवाई का परी दो चारी बाल्टी से। पी ले जल्दी जल्दी। ए छोटकी भौजी। का या चमेली बहिनी? लियो, आयोडेक्स अपनी आँखिन मा लगाई लियो। का याद करिहो तुमहू कि हमार नंदे बड़ी सेवा करती हैं। अरे कट्टों गिलहरी छमक छल्लो रानी, नंदन का ऐसे न तड़पाव भौजी, नंदन का ऐसे न तड़पाव भौजी। जाए तो भौजी, हम कहा बड़की जिज्जी तुम्हारी तो दिए नहीं है आयोडेक्स, वही अम्मा का सेवा कर रही, हम कहा लाई हमहिन दे आई जाए। लाव जसुए लगावे त परबई करी हरामखोर, पहिले पिटवावे फिर आयोडेक्स लइके आवे। लगाए लई जल्दी से आँखी नीक होई जाए। सासू अम्मा, वृंदावन पूरा घूमबो नहीं भई फिरी? अब कैसे घूम लई? हमारी बिटियन का फोन आई गवा है कि अम्मा जौन है परेशान करती दोनों, चली आओ, तो हमार जू लागत है, आवे का परा ई नानी हुन के मारे, नहीं पूरा वृंदावन घूमी दर्शन करी। कहाँ गए रहा बिटिया? हे अम्मा, हम छोटकी भौजी का यहाँ आयोडेक्स दिए गए न है। हाँ अम्मा, हम मंझली भौजी का दिए गए न, हम कहेन आँखिन मा लगाई लिए थोड़ा जौन है कि अपन चोट वोट सही होइ जाए। नानी हुन का ऐसा खाना पीना बनावे दे तू। वैसे अम्मा बड़ी देर होइ गई, अबे भौजी पकौड़ा लइके नहीं आई। पता नहीं मंझली बनाए भए हुए कि ना बनाए भए हुए। मंझली, मंझली रे, पतोहिया रे। नानी, बता भला, 2 घंटा होइ गई, के पकौड़ा नहीं बनी गई अबे। लई तब आई भौजी। हले खा जा तुम सब जनी। ई पकौड़ा ही बनाए के धरे कि गुलगुला ही बनाए के धरे? ई त सहिन में गुलगुला लागत है, पकौड़ा त लागत ही नहीं ना। हे सासू अम्मा, हमसे जही बित बने वही बित बनाए दीना है। गोली गोली बनावे के रहे, गोल गोल बनाए दीना, चुआए दीना है। ई देखा नानी हुन का, मैया बापन से यह सीख के आई है, गुलगुला बनाए के धरिन जैसे पकौड़ा ही बीती बनत है, गोली गोली चुआए दिन फुलौरिन की नाईं। चलो जाए दिया सासू अम्मा, जौन है कि खाए मइहाँ टेस्ट सही रहे, उ का करे कइहाँ है। जा मंझली जा, का करी नहीं, उ बरबराई जाई हमसे तो देखे नहीं देखी जात है। एक तो आँखी फोरवाए के बैठी। खा ले बिटिया होरी। कहाँ गए लड़िकवन का? यहाँ हगना पदनवा उनका सबका बुलाए ले लड़िकवन का। हमसे तो इन्हें दुन्हन का नाव आवत है, हगना पदनवा उनका। अउ तो तावा भावा के लड़िकवा है सात आठ ठे, हमका नावे नहीं आवत है। हाँ अम्मा, बे देखा बुलाए ले। हगनवा रे, पदनवा रे। का है अम्मा? आओ, आओ, देखा माई पकौड़ा बनाए के देगे, खाओ आए सब जनी। आओ लड़िकवन का बुलाए ला सब। खा लिया बच्चा लोग, खा लिया। ए सासू अम्मा, तेल तो लगाई भए न, जाई अपन जौन है खोरिया धरी आई जाए। हाँ, हाँ, जा खोरिया धरिया। अब खोरिया धरी के आए हमरे लगे बैठे, काम धंधा ना करवावे लागे हुआ, ठीक है? ठीक है सासू अम्मा। खा लिया बच्चा लोग, बाबू लोग खा लिया। ये अम्मा, चाह नहीं लाई माई? हाँ, हाँ, बच्चा पानी सब आई, पकौड़ा खाओ। खा लिया बाबू, खा लिया। अबे देखा मंगाए दई थे, खा लिया। ले अम्मा, ले तोहूँ ना खाए लिए। खा लिए जा, तुम सब जनी खाए लिए जा, हम तो सब खावे करी। खा पहिले खा, सबका पेट भर जाई तो हम खाए ले। अब हमार पेट ऐसे नहीं भरी जाई, तुम सब खुश रहा बस। अरे राम रे राम, आज तो मारी गोबर पाथत पाथत बैलाए गए। इतना झूर झूर गोबर रहा, फुलाई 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 फुलाई, दिमाग खराब होई गवा। का जानी हमारी आँखी कब नीकी होई। अरे कट्टव गिलहरी चमक छल्लो रानी, पतोहियन का ऐसे न तड़पाओ सासू। बिना बड़की जिज्जी के हेलप लिए ये कई दिन में हालत ही डाउन होई गई। जब से बड़की जिज्जी गई, गोबर वाबर परे रहा, पाथबे नहीं भएन हम सब जनी। हम जाके ढेर लाग रहा सारा गोबर दो चार छह दिन का, आ सब अकेले पाथे के परा। हमार तो मारे कुल पिराए लाग, हाथ गोड़ सब पिराए लाग, मूड़ा पिराए लाग, दांत पिराए लाग, आँखी पिराए लागी, नकुना पिराए लाग, सब कुछ पिराए लाग। हाँ? बड़की जिज्जी तो बढ़िया आराम फरमावती होइहैं। देखी त जाए भला पकौड़ी अकौड़ी बनी गई होइहैं, त जल्दी से खाई जाए, भूख तो लागी पेटे में, यहाँ चूहा बिल्ली सब कूदा थी। एक प्लेट पकौड़ी बची है, इन्हन का हम बैठ के लई खाए, लागी भूख, तब तरबूजे का सब्जी बनाई। भगवान करिन हमारी आँखी जल्दी नीक कर दीहिनी, आयोडेक्स बड़ी फायदेमंद रहा था। ऐसी बैठ के चुप्पे लई खाए, तब बनावे बैठी सब्जी फब्जी। चाहे भले गुलगुला कितना बनाएन हुए, अब बड़की जिज्जी के जतना एक्सपीरियंस है, वतना एक्सपीरियंस हमरे पंचन के थ्वारे लगे हैं सहूरू। लेकिन चलो बनाएन तब, चाहे जस बनाएन घिसी पीटी के। आँखी हमारी फोरिन तब हम बनाए लीन नीक नीक। वाह, बड़ी टेस्टी बनाए हैं। मंझली जिज्जी, ला पकौड़ी बनाए हुए तो ला दइ दिया, बड़ी तेज भूख लागी। अरे दैया दैया, यक्का प्लेट पकौड़ी बची, चंपा चमेली होरी सब मांग मांग उनके लरिकावा खाए लिहिन। जल्दी सड़फा कइ दई, नहीं हमहिन भूखी रहि जाब। डकार आइगे, पेट भरिगा। ला, तोहार पेट तो भरिगा, हमार नहीं भरा, जल्दी से दइ दिया मंझिला, हम काहे एक प्लेट खाई हमहू। अब का बताई छोटकी, पकौड़ी तो रही नहीं गई, चूकी गई सब। अरे दैया दैया, आज तो हम भूखन मर जाबे दादा रे दादा। ई का करे मंझिला हमरे साथे? इतना अन्याय करे, इतना अन्याय। यही तो हमरे सामने बैठे बैठे खाई लियो गपर गपर। अब बताए रही पकौड़ी तो हइये नहीं, चूकी गई। सबेरे से गोबर पाथि के आन, कंडा करके आन। इतना 3 दिन का गोबर लाग रहा है, कंडा वंडा पाथि के आन, दादा रे दादा। हमरे पेट में चूहा बिल्ली सब कूदती। अरे बपैया रे बपैया, ई का करे हमरे साथे? ई का बदला तो हम जरूर लेब, जरूर। जा मंझिला जा, भगवान तुम्हारे कबो माफ न करिए तुमका, हम तो बिल्कुल न करबे। अरे दादा रे दादा, मारे भूखन के हमारे पेट जरत है, आते गोते उल्टी जाती है दादा। मंझली, एक प्लेट पकौड़ी बची हुआ दइ दिए, आई के छोटकी का होइगा? अरे बड़की दीदी, धोखा खाई गई धोखा, ये जुल्फाही से पकौड़ी फकौड़ी ना मिली है, हमरी भूखन के मारे आते उल्टी जाती रे। अरे दादा रे दादा, अब का होई? देखे बहिनी, अब बनाइस नंदन का खवाए दी, सास का खवाए दी, लड़िकवन का खवाए दी। हम तो कहा चली एक प्लेट हमहू खाए लई, लागी भूख। अब बताओ, हियाँ प्लेटे नहीं बची एक्कौ। एक प्लेट तो धरी रहे रसोइया में, यहाँ मंझली सड़फा कई दिहिस होई। कई रे मंझली, तोहिन खाए एक प्लेट धरी रही। अरे, दुइ दुइ ठई हम तीनी देवरानी जेठानी मिलके खाए लीन जाते। का करी बड़की जिज्जी, हमरे भूख लागी रही, हम कहा अगर तुमका पंचन का दियाबे तो हम भूखी रही जाबे, ही खातिर हम खाए लीना। अब तरबूजे का सब्जी बनी तो खायो। अरे राम, ओ राम, मारे भूखन के चक्कर आवत है। अरे दादा रे दादा, अब का होई हमार? लागत आजे हम भगवान के प्यारी होई जाबे। अरे बपैया रे बपैया। देखे बहिनी, ये हाल है हमरे घर के। हाँ, बाकी आप लोगन का ई वीडियो कैसी लगी बहिनी, जरूर कमेंट में अपन अपन राय दिया जायो। हाँ बहिनी, पारिवारिक कॉमेडी वीडियो बन रही इस साइड थी। अच्छा बहिनी, जौन काल की वीडियो में आप लोग कमेंट करत गए प्यारे प्यारे भैया बहिनी लोग, उनके सबके नाम ले लीन जाए। सबसे पहला कमेंट रहा किरण सिंह बहिनी का, लिखिन है कि मैं कल वेट कर रही थी, आपने वीडियो ही नहीं डाला। वेरी नाइस वीडियो, किरण सिंह उन्नाव से हैं। तो बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद और दिल से सॉरी बहिनी, जौन है कौनो टेक्निकल इशू के कारण वीडियो नहीं पढ़ पाई रहा है, माफ कर दियो। फिर से बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है मानवी गुप्ता बहिनी का, लिखिन है बहुत सुंदर वीडियो है। बहुत बहुत दिल से धन्यवाद मानवी गुप्ता बहिनी। अगला कमेंट है आस्था पटेल बहिनी का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो है जीजी, हार्ट वाली इमोजी दिहिन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है मोनी और संजू बहिनी का, लिखिन है बहुत बेहतरीन मोटका जीजी, बहुत बेहतरीन, आपने इसका दूसरा भाग, हाँ दूसरा भाग बनाए दीना बहिनी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है मोहम्मद, आगे तो नाम नहीं शो कर रहा, लिखिन है गुड स्टोरी, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है अलका उर्मिला नाम से आईडी है, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अखिलेश यादव भैया का, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है दीपा मिश्रा बहिनी का, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है विशाल वर्मा, मनीषा वर्मा, लिखिन है वेरी नाइस, अयोध्या से पूरी फैमिली, बहुत बहुत दिल से धन्यवाद ऑल फैमिली का। अगला कमेंट है संगीता गुप्ता बहिनी का, हंसे वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है राजपाल भैया का, लिखिन है एक वीडियो ऐसी एक और प्लीज बनाए दीना भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है सुनीता बहिनी के नाम से, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है शिल्पी बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो दी, शिल्पी लखनऊ से हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका शिल्पी बहिनी। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है छोटका और मंझला ने तो सही में हद कर दी, आज तो शामत आ गई है दोनों बहुओं की। नाइस वीडियो, संध्या ज्ञानपुर से, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है कि ये तो गलत बात, ऐसे नहीं करना चाहिए दोनों को, बच्चे को साथ, बट नाइस स्टोरी दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका इशिका शर्मा बहिनी। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो, रश्मि श्रीवास्तव प्रयागराज से, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है फिर से राजपाल भैया का, लिखिन है एक और वीडियो ऐसी बनाओ, बिल्कुल यही इसमें जो मैंने, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका, इसी तरह मिलती जुलती वीडियो बनती रहेंगी। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है, "ऐसे ही वीडियो लाया करो रोज, इससे ज्यादा व्यूज लाइक आएंगे।" अरे व्यूज लाइक आपे लोग बढ़ावे वाले हो, बढ़िया देखत देखत एंजॉय करत करत लाइको कर दीन करो सब लोग, भैया बहिनी लोग। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है, "वीडियो रोज लाया करो चंपा चमेली, गर्मी भर रहना।" हाँ बहिनी, कबो कबो टेक्निकल इशू के कारण वीडियो नहीं आ पावत है। अब मम्मी जी से भी यह बात बताई दियो। अब बाकी बहिनी चंपा चमेली होरी तब देखो कितने दिन रहती हैं। आप लोग तो खाली मजा ले आवत जाओ, दुर्दशा तो हमार सबके है। बाकी बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है, "बुढ़ा मंदिर में कोई भीड़ नहीं, मंदिर के पट सारे बंद दिख रहे हैं।" हाँ बहिनी, का जनी कत्ती समय भी खड़ी रही मंदिर में, यहाँ तो मंदिर के सारे दरवाजे बंद रहे, भीड़ भड़क्का नहीं रही। का पता, जौन है कि सासू अम्मा का सबको डेरात है, सासू अम्मा का जाए से सब भीड़ भाड़ जल्दी पुलिस वाले हटाए दीन होइहैं, यह तो होइ सकत है। हमारी सासू अम्मा कंथवारे डेंजर है, डेंजर। वैसे बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है, "चंपा चमेली बहिनी खाना बनाने बैठ गई।" हाँ बहिनी, खूब परेशान करी छोटका मंझिला काली। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। और आज बहिनी सजो पाई गई। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कि "तुम्हारी परात मा फिर उतना ही आटा है, कमेंट पढ़ना।" हाँ बहिनी, का करी, हमें परात में ही पंचे अतने आटा सब कउ सानी पउती हैं। आज कम परत बहिनी, बार बार सानी का परत है। हाँ, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका फिर से। अगला कमेंट मीनू देवी बहिनी का, लिखिन है, "मजा आया ललका दखिनहा जीजी बुढ़ा से मार खाकर।" हाँ बहिनी, मारे खावा करती जब देखा जब। बहुत बहुत दिल से धन्यवाद मीनू देवी बहिनी आपका। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, लिखिन है कि "अब चालाकी नहीं चली, मार खा गई दोनों, अब मजा लीजिए चंपा चमेली दीदी।" बहुत बहुत दिल से धन्यवाद अलीजा खान बहिनी आपका। तो यही के साथ हमारे जत्ते जत्ते प्यारे भैया बहिनी कमेंट करिन ना, सबके नाम लइ लीन गए हैं। और आज की वीडियो में यहाँ जौन प्यारे प्यारे भैया बहिनी कमेंट करी हैं, वही काल ही नाम लीन जइहैं। तो बढ़िया जल्दी जल्दी फटाफट कमेंट करत जाओ और वीडियो देखत देखत आप लोग लाइक कर दीन करो। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर नए प्रिय भैया बहिनी जौन दर्शक जुड़त हुए, पुराने तो सब्सक्राइब करेन हैं दर्शक लोग, जौन नए नए जुड़त हुए वो जौन है कि दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब कर लीन करें और लाइक कर दीन करें। यही तना प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दीन करें, जौने आप सबका नाम लीन जाए। हाँ भैया बहिनी होरे, एक विशेष सूचना है कि थोड़ा थोड़ा जौन है कि गगरिन में यहाँ थोड़ा थोड़ा मटकेन मा, डिब्बन मा पानी बाहर रख दीन करो। अति गर्मी होई रही, ताकि चिड़िया लोग, जानवर लोग, कुत्ता बिल्ली लोग थोड़ा पी सके और आप लोगन का भी धन्यवाद कर सके और पुण्य मिल सके। तो गर्मी में यहाँ पानी जरूर छत पर धरे के चाहिए, बाहर धरे के चाहिए, चाहे जहाँ धरो, लेकिन बाहर धर दीन करो आप लोग। गर्मी बहुत जोर पड़ रही, जौने चिड़िया, चमगिद्दुर, जौन जौन है, मतलब जीव जंतु, कुत्ता बिल्ली, वो अपन जौन है कि प्यास मिटा सके। बस यही जरूरी सूचना रही बहिनी होरी, हाथ जोड़ के प्रार्थना है। बाकी बहिनी होरी फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, कल की वीडियो में इंतजार आप लोग करत जाओ। तब तक के लिए बहिनी होरी दिया जाओ इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्कार।